हैं? ये क्या हो गया? हे रे, हे गोलुआ मम्मी। यहाँ आओ। का भा गोलू पापा? अरे, ई का कइ दिहू? ई का हव? अरे, टुटका किहा रहा, पैर रख दिहू। एसे का होला गोलू पापा? अरे पगली, जे पैर रख दे तो टुटका बना, ओकरे भूत पकड़ लेत है। भूत पकड़ लेत है? हाँ। अच्छा। अरे गोलू पापा, अब तो गलती होइ गई हमसे। हाँ, जय भगवान की। जय भगवान की, माफ किहा। आओ गोलू मम्मी। देख, इतना गोहूँ काटे के बा। ये भगवान, क्या जुल्म है। 2 दिन में कट जाए। हाँ गोलू पापा, 2 दिन में कट जाई, केतना हवाई किहा। हाँ तब का, अब झुमका लेबे, साड़ी लेबे, हाँ? तो एक काम करे ना, ई कट जाए तो हऊ 3-4 दिन लगे, उहउ कट जाए। 1 बीघा बा है, ठीक बा? लख जिन, लख जिन, शुरू कर, हम शुरू करत हई। रुको जरा, सबर करो। अरे बाप हो बाप, 1 बीघा उहो खेत बाटे, 2 दिन ई, 6 दिन ऊ। अरे मोरे माई, इनके हिसाब से तो 10-12 दिन लग जाई कटिया करे में। अच्छा। तब तक तो हम करियाई जावे। एक सेकंड। आइडिया। अरे आओ काट, का खड़ी होके लखत है? अरे बाप रे। गोलुआ मम्मी? हम गोलुआ के मम्मी ना हई। ये क्या है? तब के है? हम पोखरवा पर के चुड़ैनिया हई। पोखरवा पर के चुड़ैलिया है? तो यहाँ का करत है? ई टोटका डाके बा। अरे बाप रे। टुटका डाके बा, पकड़ लेस काहे के? के है ते रे? हम तोके जानीला। तै हमका मत पूछ हम के हई। अच्छा। तोर नाम चंदवा हौ। हाँ, हाँ। तोर घर मड़ियाहू हौ। हाँ, हाँ, बिल्कुल। तोरे बाप के नाम प्रकाश हौ। अरे हाँ, हाँ। तब त हमार ससुरारो कहाँ बा उहउ जानत होबे? हाँ, जानत ही, लेकिन ना बताउब। अच्छा। अच्छा, ससुर जी के नाम बताई दे। ठीक है। हम ना बताउब। अच्छा, हमार सढ़ुआन कहाँ, उहइ बताई दे। कहत है कुछ ना बताउब। हमरे बाप के नाम जानत है, हमार घर कहाँ नाम है, उहउ जानत है। इहो तो जानत होबे कि हमार गोहूँ कटता है, चल कटवाओ। अबे साले। हम गेहूं काटे वाली देखात हई? हम मनई काटी थे, मनई। मनई काटत हू? हाँ। तो गोहुआ का तोहार छबीलेपुर वाली मौसी कटही? मारब ऐसे गर्दनवा सही से उतरा। अरे गोलू पापा, हम गोलू मम्मी है। बोल, हम जानत रहे त नाटक करे है। धई कैसे रेता दे बाबा। अरे गोलू पापा, काटब, काटब, चाहे 20 दिन लग जाए, चाहे 1 महीना काटब, हमार गर्दनवा जिन काटा। आई गया ना औकात पे, समझे? ते डारे डारे चलबे तो हम पाते पाते चलब। चल। वाह दीदी, वाह दीदी। ले। हाँ, हाँ, काटब। हाँ, काट। अरे गोलू पापा, करिया होइ जाबे। हम मारब, हाँ, सह्या होइ जाबू, करिया होइ जाबू। हाँ, भूत धरे बा है।